चिंता नहीं है भाई साहब, के ही नहीं यार, दूसरे के यार। जब चीन्हत ना आया तो हमारे भौजी ला का करता है? अरे। का बताई यार, हमरे एक जनी यहाँ कौनो चीज माँगा, खाना माँगा, खाना टाइम से नाहीं देत बा। खेते बारी कामे कहा, कामे के नाहीं सुनत बा। पानी माँगा, कुकुरुअन की नाई काटइ दौड़त बिया। पता न का एका होइ गे बा। जब देखा तब पता न का उहे कनवा चफनाए रहे। भुसुर, भुसुर। हेलो, हेलो, पता न का बतलात रहत है। ये से मना कहत ना कि लइ जाई ने, एकरी बाप के लगे ना, छोटवा पकड़ी उठा के पटक दे हुई एक बार। ले आपन टिये सम्हारा। लेकिन का बताई, थोड़ा रच के गाँव समाज के देखे के पड़त बा। चली देखी बाटिन के यहाँ आज सबेरे से पता ना लगत बा कौनी हो रहा। बताओ, हम खेतन से लौटा ही देखात ना, इनके यहाँ बाटिन। ई हमार मनसेधू भगवती गाड़ा हमार ध्यान अच्छे रखत उखत नाई। कौनो चीज घटत बढ़त ना त कही थी चीजिया लाई दे, त कहीं का करबू चीजिया, हप्पे से फुलाए लेती। ओकरे बाद थोड़ा क्रीम पाउडर लगावे के मन कहा, जानत है ना कि आजकल सजी धजी रही त अच्छी नीक लाग। बतावा, बिना क्रीम पाउडर लगाए कैसे सुंदर हो जाबे? आ हमरा जौनो यारऊ है ना, अब भाई एक दाईं फोन कइ देत ना, fair and lovely, face wash, महकौआ साबुन, महकौआ पाउडर लाइ दइ देत हन। उन्हन के पाउडर क्रीम लगा जान ऐसे बाटी, और वो हमरा जौन दहिजरू नाती वो का देत हन, कुछ ना देत हन। आ एक दिन हम ना फोन कइ बोलाइ के उनके साथ चली जा, इनका दहिजरू नाती छोड़ देबी ही। यहीं रही, अपन नेनुआ चाटत परा रही। तब तो कहन, "तू तो हमार जान हो, हमार रानी हो, हमार करेजा हो।" खाक करेजा ही, कौनो इज्जत ना देतन, कौनो मान सम्मान अब ना रहि गया बाटे। हमार वो यरवा जौन कहित ना, सब हाजिर करे रहत है। चलते अभी फोन कइ बोलाई थी, हमें यही चीज घटा बाटे, हमें यही चीज खाए के मन कहत बा, वो सब लाइ देत है। हेलो। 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 हाँ। कहाँ बाटा? अरे हम तो घरे ही। का भा? अरे तोका देखे बहुत मन करता है। अरे मोरे राम हो, देखे तो हम बहुत मरऊ मन करता है तोहका, लेकिन का करी अब? सुना पहले। अच्छा बोला, बोला। जो हमारे घर के पिछोरवा के पेड़वा नाई ने? हाँ, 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 बा, बा, बा। वहीं चला उतर, तोसे मिल लेइत हम। सही में? हाँ, बहुत देखे मन करत बा। अच्छा, ठीक बा। अब आई? और कभी आना बा, अब आवा। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक, तुरंत आई पहुँचत आई, ठीक बा, तुरंत आई। हमार जौन दहिजरू नाती ना, मूड हमार हरदम खराब के रहत, तोका देख ले ना, हमार मूड एकदम फ्रेश हो जाए। अरे मोरे राम हो, तब तो हम तुरंत ही आवत आई। हाँ, जल्दी से आवा। ठीक, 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 तुरंत पहुँचत आई। ठीक बा, रखी? हाँ, हाँ, रखा, रखा। यार, गई कहाँ? घर त यही है, घर के घरो वाला पेड़वा त यही है। आई काहे ना? हमका कहा जल्दी आवा। एक काम करी, फोन लगाई, बुलाई पहले से। हेलो। हाँ, हेलो। अरे, तू कहाँ रह गई? हमका बुलाए के अपना पहुँचबे न करू। आ गया? अरे, तब कितना देर से खड़ा ही कहता हुआ आ गया? बस, ये रुको रहा, बस हम आ गए तुरंत, बस 2 मिनट ना लागे। अरे, जल्दी करा, हियाँ हमसे रहाई से ना होता है, तुमको बुलाए, बुलाए, अब तो ना आए हो। बस, बस, आ गए, आ गए। अरे, जल्दी आवा, आवा। तो यार, अब तो ना बुलाए, बुलाए, मैं कहा था, बस 2 मिनट रुको, बतावा, इतना देर से खड़ा ही, 2 मिनट रुको रही और। का करे लाग रहो तुम? कुछ नाहीं करत रहे हो, हमरा जौन बाटे ना, हाँ। उहे दुअरवा टहरत उहरत रहेन हा। अब है कहतन कहाँ जात हो? थोड़ा सा आड़े उल्टे होइ गए, तो हम जल्दी से चली आओ, तो तोहार फोन आई है। अरे तो का करी, हम इतना देर से खड़ा रहे हैं, तू तो नहीं रहू है। अच्छा, ये बताओ, कुछ नहीं आया, नहीं आया है? अरे पागली, तू का बतावे चाहिए, हमका ई चीज चाहिए? तोरे खातिर त हमार जान हाजिर है, तू जवन कहू तवन तो। चुप रहा, अब तू ओनहिन की नाई होत जात हा। अब ला। बिना कहन पहले लइके चला आवत रहा, अब तोके बतावे पड़े। अरे त अब हम यह भी देना ले आई बिना कहे। अब तो तू अपने ससुरे में गई हो। अच्छा। अब हम तो ई सोचे तोहार जवन मनसेधुआ है, तू तो लइए लइए देता ही हो, जब कौनो चीज कमी हो तो हमसे खुदे ही कहबो, लेकिन तू कहबे ना करू। चुप रहा। कुल कमी न कमी बा, कुछ ना लेते ना। अब ला तू गुस्सात हो। हम बतावत हम सोच रहे cream, powder, fair and lovely वगैरह लेके आऊबा, कुछ ना लेके आया। देखा था क्रीम व्रीम ना लगाए, देखा था कितना करिया हो गई। अरे मेरे राम हो, तुमको ज्यादा खटनी पड़ा था का आया? खटनी परबे के जब देखा तब वो कहीं, "ई कई डावा, ऊ कई डावा, धान निराई डावा, गेहूं दका दका कई डावा थन।" आ हमसे कुछ होए होए ना। सुना एक बात बताई। हाँ। हमका लिया चलबा? कहाँ? असली बम्बई भाग चला जाए। अरे मोरे बाप। हाँ, अपने दिमाग एकदम बियाई गई है। अरे बाप रे, ई भौजी कैसी बतियात है? अरे, ई तो भागे वाली बात करत ही, कहती ना चले भाग चली मुंबई। रह जा, अब्बे जाते भैया से बतावत ही। हाँ। जब देखा तब परेशान करत रहत हैं। अच्छा, एक काम करा, खड़े खड़े तो वाले बतिया। आओ चला बैठे जाए तब। अच्छा, एक बात बताओ। हाँ? कुछ ना लेके आए ना, समोसा भी ले आए तो बहुत अच्छा रहा। अरे पगली, हम तो कहा था तोका बतावा ही चाहिए ना, अगर एक दिन बताए होते ना, समोसा ही ना आए। खातिर पट्टी वाला इमरती ले आए। अच्छा। आए तब का? बड़ा मशहूर है। चला, हाँ भाई, बतला दे भाई, तू देख ले ने, कहीं कैसी बतलात बा। नहीं, सही कहा तू, हम चलो, मनई, यार, बतलाई। सब मनई आवत जात हैं तोहरे गाँव में, कोई हमें बताई देंगे। तब आओ, चली। चिन्हन ना जाने। चल। अरे भैया, भैया। का भाव? अरे वो भौजी कहत है ना, चला भाग चली मुंबई एक लवंडा के साथे। अरे कहाँ पे? वहाँ घर के पिछोरवा। अरे चल, चल, कहाँ भागत है मुंबई। चलो, बैठे, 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 बैठे। भगवान हो का देखा तो भगवान बरसत हैं, खूब भेजा भवाटे मच्छर उच्छर से तार बहारी कहाँ? कहाँ तो बैठे? इतने खड़े खड़े बताइए। ऐसे बतिया ये। तब और बताओ। और सब ठीक बाटे। बाटू भले? हाँ, भले, लेकिन जोन कहे तो सुने ना। हाँ? सुने हैं? हाँ, तब? तब का? चला जाए। बम्बई? हाँ। अरे, तू बम्बई चलबू? तू समझत ना है ना। हाँ। एकदम जान ला, उसी में बिया गई है एकदम से, बस उसी में बिया गई हो? हाँ, हाँ। वो तो सारे छोड़ दे। ये जब भाग जब ऑटोमेटिक हमका छोड़ देंगे, वो जब पौबन करी। नहीं, सही कहा। करी। सही कहा। एक काम करा। हाँ, बताओ। अब धीरे धीरे तैयारी बनाओ शुरू करा। ठीक बा? अपन जौन गहना गुरिया होई, पैसा कौड़ी सब भैया, भैया, शुरू करा। या, या। ई का करता है रे? हाँ? कुछ नहीं, पानी बरसत रहा, खड़ा रहे। ई के है रे? कुछ ना है, मतलब जात ऐसे रहे रस्तवा से, हमके बरसत बाटे, नोई खड़ी जे नोई। नहीं भैया, भौजी ना, हाँ। कहा नहीं कर साले, चला भाग जाई मुंबई, मुंबई जाई है। ए भैया, चुप रहता है, ये बहुत चट्टे फड़ा देखत ना, हम तो जानित ना हम इनका चिंता नहीं है, भाई साहब के ही नहीं यार, दूसरे के यार। जब चीन्हत ना आया तो हमारे भौजी ला का करता है? अरे भैया, पानी बरसता है। अरे, मारा, जाने मना के काहे मारा? अरे, ये का मार, मार तो हम इनका समझ, हाँ। एरी, ठीक है, एरी, एरी चल। ये जीजा, तू फोने से बतलात हऊ, काम का? अरे। इनसे थोड़ी बतलात रहे। भैया, हम अपने नैहरे में बतलात रहे। कैसे यार, खराब भी लगे? अरे भाई साहब, हम यार इनका चिंता ही ना है, तू सही ना चिंतू सही है यार, राई बटोई मारेंगे, मार देबे तने। मार पहले, मार भगाओ। अरे। मार, मार। ए मुआ, यही विद्या तो रोज हेलो, हेलो, हेलो करत रहू। नहीं। हाँ? यही विद्या करत रहू। और मारा, हाँ? और मारा। यही विद्या करत रहू। और मारा। उठ, उठ। अब न करबे? न करबे? नहीं। न करबे? रचकला शर्म रखा। तू हो भैया जिंदगी बर्बाद करता हो। भैया शादी के तू दूसरे लवंडे से बतियाता हो। नहीं देवर, अब ऐसे गलती न करब, मौक तू माफ कर दे। अरे का माफ कर दे, बतावा। का कमी है भाई कि हम दूसरे से बतियाई लागू, हाँ? कुछ ना कमी है, अब न झपकी, तोरे भाई छोड़ के तो न जाबे, अब हम तोरे सब साथे का करी भैया का? का करबा, जब गलती मानत हईन तो अब ना करबू भौजी, ऐसे कुछ ना? नहीं, न करबे। न करबे? चल, आज के बाद गलती के जिनिस, एक हमार भाई है, ओकरे कहे नाते लिया चलता ही है। हाँ। ठीक बा। चल। चलो। अब सही से रहू।